अरे राम रे राम, यतना पैसा हम तो आज तकले कहूँ देखई न रहन, हमार तो देख के अखिए उलट गए, अखिए। अब हम ये पैसा से फुलगेना से पहिले तो बियाह करब सबसे पहिले, और उनका ले जाब हनीमून पे, और हनीमून पे कहाँ ले जाब ओका हम सोचब तब बताउब। और जाए के अपने ताई खूब बढ़िया के बढ़िया कपड़ा खरीदब मॉल में, और चार ठी फोर व्हीलर खरीदब, और फुलगेना के लेके हम चला जाब सऊदी। बस कुल झंझट से हो जाए छुट्टी। हैं? लेकिन हम तो सबसे बताए देते हैं, हमका केहू से बतावे के ना चाहिए। एका चुपचाप मार के और बैंक में, नहीं, बैंक में ना धरे चाहिए, एका बोरिया में भर के और अपने घरे में ले जाए के वहीं नीचे खोद के और एका गाड़ देबे, जौने को जाए न पावे। जब हमरे काम लागे धीरे धीरे हम एके गड्डी निकारब। बस अब तो हमार चानिन बा चानिन। हाँ भैया बाबू लोग, तोहे सबका अगर चाहत होए ना तो हमें लगे फोन किया, हम सबका एक गड्डी यहीं से दे देब, सबका गरीबी दूर कर देब हम। अरे कल्लुआ, ये कल्लुआ, कहाँ है रे? देख बूढ़ा बलावत है, सुन तो का बलावत है। या, अब ये कहाँ से पहुँच गई बड़की अम्मा आइ के, तो मैं ये कुल गुड़ गोबर कइ देइहैं बैठे बैठाए अब्बे। अरे कल्लू, तू हियाँ का करत है बैठ के? आय? जा देखा कब से बूढ़ा बलावत है तू का? अरे कुल का हुआ रे? नकली नोट छापत है ते? क्या होता है पैसों से, पैसों की लगा दूं ढेरी, मैं बारिश कर दूं पैसे की जो फुलगेना हो जाए मेरी, मैं बारिश कर दूं पैसे की जो फुलगेना हो जाए मेरी।